चुपाई जा बूढ़ा, चुपाई जा, ना रोवा, ना रोवा बूढ़ा, रोवे का मिले वाला बाटे, डॉक्टर आए बाटेन, ठीक कइ दिहैं, ठीक। अरे हमारे बुढ़ऊ, कैसे ना रोई दादा। ए बनवरिया का पापा, अब का बताई तुहसे? दूनो नटिनिया डैनियन से हमारी जियरा गा कचाई दादा। तुही बताओ बनवरिया का बाऊ, जे अन्हरिया रचिछिनिया अपने लड़िकन क हित नाई बाटी, त केकर हित रहिहैं, केकर? का रे दीदी, कुछ ज्यादा होइगा ना, लड़िकवे सही में ज्यादा जरी गई दीदी, ज्यादा जरी गई। ए नानी, तुही कहे रही धक्का मारी, ना तो हम मारे रहन, हमें थोड़ी ना मालूम रहा कि आगी में जाए गिरिहैं लड़िकवे। जा रे दीदी, मानित है हम मुँह मून के सूती रहन, लेकिन ते तो मुँह उघारे रहे, उघारे ना, ऐसा मार दिहे, मने देख के तोका मारे के रहा ना। देख, मारे घप घप गइन, तीन के तीनों अगिए में गिरिन दादा। अरे बसंतिया, हे भतरा काटी, उ कुल छोड़, छोड़ उ कुल। अरे भगवान से प्रार्थना कर, लड़िकवे बची जाए, बची जाए, एक्को मरी गए, मरी ना, तो जानी जाए जिंदगी भर कहिहैं, ऐसे ताना मरिहैं सब कई सब। अब भौजाई तो हिरके न दिहैं अपने मोहारा पर। वैसे सही बताई दीदी, तो छह छह ठू बाटिन, कौनो जरूरी नहीं बाटे, एक ठू मरी जाए तो कौनो कमी होई जाए हमरन के लड़िकन के, लेकिन फिर भी दीदी, सही कहत बाटे, ताना मारे वाले बहुत मरिहैं ताना। कहिहैं कि महतरिये मार डारी अपने लड़िकवनी का। इन्हन के जैसे महतारिन के वजह से आज दुनिया के हर महतारिन के नाम बदनाम बाटे। का बताई बड़की जीजी, हम अपने सलोनिया के इतना मोहाइत है कि का बताई, लेकिन यही चंपा वाला महतारी बहुत होइहैं दुनिया में, जौन अपने लड़िकन के हित नाई होत हैं। ये जीजी, चंपा यस महतारी बाटिन, बसंती यस महतारी बाटिन, त बड़की जीजी, ललका जीजी, आ दखिनाहा घतन महतारी बाटिन कि अपने लड़िकवनी के जनवा से ज्यादा मोहात हैं, जनवा से ज्यादा। अरे हमारे बुढ़ऊ, अगर लड़िकवन के कुछ होई जाई बुढ़ऊ, तो हम कैसे जियब दादा? ए डॉक्टर साहब, का भई डॉक्टर साहब, का भई, काहे मुँह बाए बाटेओ? एक टपक त नाई गइन दादा। ए बुढ़ऊ, अगर कुछ कहू के बाटई ना, त भगवान से प्रार्थना करा कि लड़िके जल्दी से जल्दी जी जाए जी। हे नाही त जागी जाए। इतना बुरा हालत बाटे लड़िकनी के, मने तोहरे लोग घास छोले चली गई कि लड़िके कौड़वा में भूज उठिन। अरे हमारे डॉक्टर बाबू, घास छोले नाई गए रहन बाबू, घास छोले नाई गए रहन। जौनन का लड़िकवा हुआवन रही भतरा काट लड़िकवन के भूज दीही कौड़वा मा। ए हमार बड़की जीजी, अब नाई देख पाइब, हम नाई देख पाइब। इन्हन के देखे दरिया के लागत बाटे जीजी, दरिया के लागत बाटे। ये जियरा कहत कहाँ जाई हम, मरवराई जाई, कहाँ जाई? ई कहत ललका जीजी, देखे दरिया के तो हमरा लागत बाटे, लेकिन जीजी अब हमरे का कह सकित बाटे, जवन करिहैं तवन डॉक्टर करिहैं। हम त कहित बाटे, इनके लोगन के ना जल्दी से जल्दी ले जाओ अस्पताल। हमरे बस की बात नाई बाटे, हम ठीक होके नाई कर पाइबे। इतना निर्दयी से तोहरे लोग लड़िकवा के मारे बाटे, मने तीन के तीनों देखा होश में नाई अइहैं। नहीं, हे डॉक्टर साहब, ऐसा ना बोलो डॉक्टर साहब, कुछ ना कुछ कई के लड़िकवन का बचाई लियो डॉक्टर साहब, लड़िकवन का बचाई लियो। आज कई लड़िकवा मरिहैं, बिहानी का हमरे मूड़े पे केतना बड़ा पाप लागी दादा। न रोया चाची, न रोवा, तुहे रोवा देखित बाटे, हमरो आँखिया में की ढल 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 आंसू गिरत बाटे। का करी, हमहू नहीं गंगा बहे से रोक पाएन। हे बड़की चच्ची, हे सुनाओ, हमार बतिया सुनाओ। का बच्चा, का बात करे चाहत है? बोला हमारे बच्चा, बोला, का बात है? कैसे, कैसे ठीक होइहैं लड़िकवे? लगाई लो, लगाई लो, जल्दी से एम्बुलेंस के लगे फोन लगावा, एन्हन के बैठावा, लइके जाओ जल्दी से जल्दी सबसे बड़ा अस्पताल में एन्हन के भर्ती कराओ, आ जल्दी से जल्दी कह दे इलाज करे का। हमरे बस की बात नहीं है, छोटा मोटा डॉक्टर के लगे लइके जाओ ना, नहीं लड़िकन से हाथ धोए बैठबू। ए हमारे बाबू, ऐसा न कही का ना हमें डरवावते हो, डरावत बाटे हो, हमें डरवावत बाटे हो। हे चाची, हम तुहे काहे डरावे जाबे? हाँ, काहे डरवावे जाबे? हे चाची, जवन हम कहित बाटे हकीकत बाटे, लड़िकवन का है कंडीशन खराब, अब बहुत ज्यादा ही खराब बाटे। चाची, हम यक्के सलाह तुहे दियबे, लड़िकवन के कराओ भर्ती कहूँ। ए हमार बच्चा, सही कहत है, सही कहत है, कहूँ ना कहूँ भर्ती तो करही के परी। ठीक बाटे, ठीक। आज अब यही लगते लगाइत बाटे बनवरिया के लगे फोन, आ कहित बाटे टेम्पुया लइके आओ, एनन के लाद आ लइके जा, लइके जा कौनो अस्पताल में। लगाओ बुढ़ऊ, लगाओ बनवरिया के लगे फोन लगाओ, कह दे टेम्पुया लइके चला आवे। ये बूढ़ा, इतना रोइबू तो कैसे काम चली? तू पहिले अपने आप का संभालो, लड़िकन का हम लइके जाबे, हम लइके जाबे अस्पताले। तू ना परेशान हुआ, तू घरे रहा। सासू अम्मा, ऐसा ना तू परेशान हो, बुढ़ऊ छोड़ दे, कुल छोड़ दे बुढ़ऊ पे, बुढ़ऊ लइके जइहैं अस्पताले। सासू अम्मा, तू ना इतना रोआ, नहीं तोहर बीपी हाई होई जाई। ए हमार सासू अम्मा, जानित बाटे तोहरे बहुत दया बाटे लड़िकवन के प्रति। सासू अम्मा, हमारा मना कहत बाटे फूट फूट रोई, लेकिन दुई ठो महतारी है लड़िकवन के कि भतरा काटिन वंदन के कौनो खोजे खबर नहीं बाटे, चाहे लड़िकवा दरिया मरी जाए। लड़िका हमार हुआँ फाटत, इनका लोगन का कपार बाटे, मरत ही त मरे नहीं देती। भतारी काटा लोग कान का वाला गावत है, कान का। दीदी रे, हे दीदी, कुछ कर दीदी, कुछ कर, नाहीं तो हमरे टकलुआ का पापा हमें जिए नाहीं दीहैं दीदी, जिए नाहीं दीहैं। चल दीदी, चल जल्दी से उठाओ, अस्पताल लइके भागा जाए, चल। भूलि जा या बहिनी, भूलि जा। माई कौनो कीमत पे लड़कवन के किनारे हमन के नाई जाए दीहैं, कौनो कीमत पे। अगर जाबो करबू तो चप्पलवे चप्पल मारी के बइलइहैं। कौन फायदा बाटे, ऐसे बढ़िया दूरे खड़ी होई के तमाशा देखा खाली। हे बुढ़ऊ, कुछ करा बुढ़ऊ, कुछ करा, जल्दी जल्दी करो, ठीक बाटे? लड़कवन का लइके जाओ आ जल्दी से अस्पताले पहुँचाओ। हे बुढ़ऊ, हमार बतिया मान ले बुढ़ऊ, लड़कवन का कुछ हुए ना दिया। माफ करे बेटा लोग, तोहरे लोगन के हम नाई बचाए पइबे। हाँ, के जाने बड़े अस्पताल में भर्ती होई जा तो तोहरे लोग बची जाओ, बची। हम तो छोटा मोटा डॉक्टर होई, हमरे बस की बात नाई बाटे। ये हमार बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर दियो, वीडियो का लाइक कर दियो, और हाँ बहिनी लोग, भैया लोग, एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो वीडियो के नीचे। जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, अपन अपन नाम सुन के जायो, लास्ट वीडियो में बोली जाई आप सबका ही नाम। सोचा ना या बनवरिया के बाबू, सोचा ना, ना लड़कन से हाथ धोए उठी, सोचा ना, लड़का सपना आ जाए, सपना जनाए बचाइबा जल्दी से जल्दी। हे डॉक्टर साहब, बताओ कौने अस्पताल में लेके जाए के बाटे? जल्दी से जल्दी हमरे भर्ती कराई लड़कवन के अस्पताल में, नहीं लड़कवा सही में दुनियावा से खत्म होई जइहैं। जा बुढ़ऊ, जाओ, तो लड़कन का बचावो, आ हम लड़कन का महतारी का घाटे उतारित बाटे। आज मौती घाटे उतार देब, नाई छोड़ब भतारी कटो लोगनी का। अरे दीदी, पगलवा कुकुरवन के घतन अम्मा हमरहिन के पीछा परी रहत है, जब होत है तब। हे नाही तब, चल निकर यहाँ से निकर, नहीं जाना तो नहीं बाटे, ऐसन झपटी, ऐसन झपटी ना कि हमन के मौती घाटे सही उतार दी। बाबू लोग, कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना? तो बहिनी लोग, भैया लोग, ऐसा ही ठंडी तो बड़ा जोरी परत बाटे। I hope आप सब ठीक ठाक होबो, सही सलामत होबो। हाँ बहिनी लोग, भैया लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, वनिका वनिका नाम हमारे बड़की जीजी बोले जात बाटी वीडियो में। सुनियो ध्यान से आप सब लोग। गोलू कुमार जी, चंदा यादव जी, मोनिका पाठक जी, शिव कुमार सिंह जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। प्रतिभा जी, विनय यादव जी, रणबीर सिंह जी, दीपा मिश्रा जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। सुनीता यादव जी, सविता तिवारी जी, राम कुमार जी, अंश तिवारी जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Anamika जी, प्रियंका जी, वीरेंद्र सागर जी, गोलू सिंह जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। दिव्यांश यादव जी, आपके शुक्रिया। साधना श्रीवास्तव जी, आपके भी शुक्रिया। सूर्या प्रजापति जी, आपके भी शुक्रिया। मीनू सिंह जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। मीना पांडे जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी धन्यवाद। मोहम्मद आलम जी, आपके शुक्रिया। निदा बानो जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। प्रिंस यादव जी, अंकेश गुप्ता जी, अंजलि मिथिलेश जी, राधा रानी सिंह जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। श्वेता आर्या जी, आपके शुक्रिया। तौफीक जी, आपके भी शुक्रिया। नीलू सिंह जी, आपके भी शुक्रिया। प्रियांशु जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। अनमोल जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके भी शुक्रिया। प्रीति देवी जी, आपके धन्यवाद। शोभा चौधरी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Radha Singh ji, Sadafal Sahani जी, नीतू गुप्ता जी, राधे श्याम जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Rohan Yadav ji, पूजा पाठक जी, संदीप जी, आर्या जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। रेशमा दीपक जी, निशा गुप्ता जी, जानवी जी, सुरेश कुमार जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। सनोज आरुषि जी, आपके शुक्रिया। पूनम मौर्या जी, आपके भी शुक्रिया। कान्हा यादव जी, आपके धन्यवाद। सोनू राम जी, आपके शुक्रिया। सोनम निषद जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों पाँचों लोगन के शुक्रिया, शुक्रिया। आप सब लोगन के बहिनी लोग, भैया लोग, बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। भैया बहिनी लोग, भैया लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, तो वीडियो में बोल दिया बाटी मोटकी पतोहिया हमार। आप सबसे यह कही जाई, हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए और वीडियो के लाइक कर दिया जावा जाए। वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाली वीडियो में आप सबके भी नाम बोली।